अरे, हमार ई के मेड़ी बनाए बाटे? हम डाँड़ ये पा बनाए रहे, ये तो हम डाँड़ बनाए, आमे तो ये आम डाँड़े पर, हाँ, ये आज मेड़ी बनाए गया है नहीं तो घबरा दिन, हम कुल मिले गोड़े रखे में, एकदम गोड़े, आए हम डाँड़ बनाए हैं ये तो। अब यहीं तो पूछब ना कहाँ तक बा हमार, हमार आमे तक बाटे। बताए, 2 फुट खिसकाए दे हैं, नचको समझ ना आवत कहाँ बनाए हैं हम। मेड़मन ने देखने का आवान राम। क्यों रे? मेड़ बनावे देख सकते हैं। वो नहीं आवत ना, पूरा मारा खत्म हो जाए। ई का करता हो? हाँ, हाँ भैया। का करत है? खेत गोड़त रहे अपन। अब मेड़वा का, जौन काल पंचायती है भाई, मेड़वा का है? मेड़वा तो यही पर है ना। कहाँ? अमवा क पेड़वा सीधो मेड़वा रहा ना, वही तो, वही मारी तो दोहराए भाई के। मतलब बस बेईमाने है काट दो। हाँ? मेड़ यही रहा? यही रहा। मेड़ वही रहा। झूठ बोलत है, देखे तो पूरा खेत ये मेड़ हो, ऊँच ना होती है। तो हम जानित है, तोहार ये एक एक चालाकी देखित है। रोज दू दू जेतना गोड़बा, तेतना चार चार गो खाते जाबा। अच्छा ये बतावा, जब पेड़वा लगावत दाँत देखत है, या, ऐसी ई ना, ये है, झूठ बोलत है। हाँ। जब पेड़वा लगावत रहे, हाँ। तब तो उसी करे भैया, पेड़वा जौन है, डंडोई लगाया। ख्याल बा? अरे, तो तू पेड़वा साइज खसकाई दियो, कौन, बहुत आगे है कुल। अब गोरे आगे तो कोनो बात ही ना बैठे। पंचायत। फिर बोला तू पंचायत। बोला तू पंचायत अपन। ना है, कुछ नहीं है, वो हटाओ। आई है, जबरदस्ती काम करे ये ठीक नाहीं करत है, ठीक नाहीं करत है। अब बंद, चल बंद, ये पर माना। आई है, हमारे खेतवा में आई है ले, जबरदस्ती करत है, आई है। जान ही रहा। जैसे कादे पर रहा। का भो, के इतना हल्ला करत है? आमे के डाँड़ पे लगा रहा। हाँ, रहा हाँ, तो, जैसे रहा तो। सब कह दिए। का डाँड़ में राख में। पलर बाटे। डाँड़ ही पर है, है, ज्यादा बोलते न मारता, कुदरिया से कपरवा ही फाट जाते न। अरे, ज्यादा बड़बड़ नहीं बोला, समझ। नहीं बोला फालतू। आया, आदमी बोले। हम समझ लेब ना। अब भाई, तुम बोल, जितने बार सब कब्जो के है ना, कुल निकलवा दी। धीरे धीरे कब्जियावत चला जात हन, कब्जियावत चला। हम तो कहत रहे तोहन डड़वा हप्पर बांधे के आदमी। नहीं, हम गलत नहीं कही। बोलत नहीं, आबादी कुल मार। भैया हो, देखा। जैसे तोहार आबादी बोलत नहीं, तो अब बाटे संतोष कर, हमारे लिए ना आवे, चक हमार है। हमरो बतिये मान ला। हाँ, का? अगर ई डाँड़े बात, अगर डाँड़े रहे जाए, और नहीं डाँड़ झाड़ा हो जाए भाई, कौनो कीमत दुनिया बोलाओ, दुनिया हाँ बोलाओ, और दुनिया आए हंस चला जाए। ए हरदम चारों ओरी जबरदस्ती देखावत अरे, तो तू सब है बेईमानी, तो डाँड़ पर रहा। बेईमान है हो, हम सब कैसे बेईमान? डाँड़ पर रहा, तू सब ना जबरदस्ती कैले जात है। जबरदस्ती तू करा, हम सब काहे करी? खना हो, तू गोदबा काहे? खने का खनवा लेका बताई? अरे, चला जाइए। दरखास्त दे ना, न पाल तू जा, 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 जौन करे कइ लिया, तू गोड़ा हो। हाँ, हाँ, सब दरखास्त दे न पावत है, अपन ले ले, नहीं बाकी बा। तू न पाए, तू ले लिया अपन। समझे भाई? चला ही ले ना, जा। फालतू काम ना, अब ना होए, अब ना फिर कभी होए। आज जबरदस्ती तू सब अरे, तो चला जा ना बहन से। जैसे ना इतना आबादी कुछ के कब्जा किए ना। आबादी जकरे मौके पे कब्जा करे ना। हमार तो मना का जमीनिया संती नहीं नाप देता ना। अपने सही होई। अरे जा तू। हाँ, आए जा। बड़ बड़ बोलते बता दे, फरसा मूड फनक जाए, हम बताई दे, बस चाप फरसा। के करे लगे नहीं ने? तो उनका बतीज नहीं सुना, हमारा बतीज सुन मान ला। है। प्रधान दरखास्त दे के कुछ नपवाई निकलवा दी हाथ। जा निकलवा दे, जा। हाँ, जा निकलवा तू। हाँ। हम सब केहू डराई का? हाँ, नहीं। बतावत है। हम सब केहू डराई ना, जाए प्रधान के लगे जा, चाहे वकील के लगे जा। भैया हो, हमार सीधा कह दे, जहाँ आम लगाए रहे, वही सीधे हमार मतलब बा। कुल तोहार जितना बा कुल निकल जाए। अब सोच समझ लिहे, दादा ने कहा भाई। अरे, तो हमें आपन मिले कि ना मिले? तोहार का बाटे कुल हमरे यहाँ, यहाँ तक ले, ये दोबारा पंचायत में है आई। तो ठीक बा, ये है आई। तू जा, नापाक तू ले ली है। नहीं, तू नहीं। गोड़ा हो, तू गोड़ा, जौन करही देख ले। तू नापाक फिर ले ली। गोड़ा तू हो, एकरा कुदार धाई दे, ज्यादा नंबर लगाई दे। ज्यादा बोलबो, मार तू फरसा समझ में जाए। आई हो। मार, तोहरे सामने तो हमरा फरसा देखावत है। तू का है? तू जा हट। तू मेहर कर था, तू लड़ा। हाँ। एक काजे टप टप चलिए बीचे बोले। तो वहाँ पति ना मन चली आई। ये आयन। भले बा। अब खाना हो, तू खाना। देखा भैया, खूब खियाल कर दिमाग से, ई जौन पेड़ हा, डाँड़े पे रहा। अरे तू जौन डाँड़े पे रहा, यहाँ रहा, कतो काट फाई दिए, कतो ले जाए, बतावत है, ई दूसर जमा बात है। अच्छा, इतना बड़ा विद्वान रहे, तो 2 फुट में आम पेड़ लगावत रहे, जैसे बतावत है हमें। उनका बुद्धि मतलब देखा। तोहार बेईमानी करे नियत आई गई बे। हाँ। तू बेईमान होवा, हमें से काहे बेईमानी करबा? हम सब बेईमान थोड़ू है। हटा, बनाई। तू खाना हो, तू खाना मारा ही गिराए के ज्यादा बोले के। वाई कहाँ बनवत है? यही बा। धाई देता कहीं दू चार छोड़ दो। क्यों रे? हाँ। ज्यादा बोलन, दू चार कुदार धई दिया, हम जात है। जा, जा, जा। हाँ। अरे तू यही का बनवत है? जबरदस्ती फाड़े है। आवत है। अब जिन बोला भैया, बिहार घुमा चली गए, वहाँ झगड़ा हो गया, समझे? तो हमार बात ना मानो तू। वहाँ जे मनवाई है, इधर है, सीधा ना मानब हम। यह सीधा है, सीधा है। सीधा। बेईमानी करत है तू सब। जा हर साल, जाए जा गोड़बा, चार अंगुर काटे जाबा। तोहने तो बेईमान आदमी देखे ना। तू तो नपा, नपवा ले पर। अरे हम प्रधान से कह दिया भैया, निकल, जितना बची तहाँ को निकल जाए। हाँ, प्रधान सब निकलवा ले हैं, तोहरो निकलवा ले हैं। वो ऐसन प्रधान, ऐसन तो नहीं है। हाँ, भैया प्रधान घुसखोरी लेके प्रधान नहीं, चला। बिना घूस के बतावत है। हाँ। घूस के दिए बाटे। तो आई है, प्रधान का करी है माई के? नहीं तब। एका बिगाड़ दे। ई ना बिगड़े बा, फालतू। हटा, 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 हटा। ओका हटावा, सुना। हाँ, बतावत है। आई है। हटा, निकल। हाय। जा पंचायत वाला बताई। आई है। करे भी देख के। अब क्या नहीं करा? अब तू जिन मिटावा ओका। तू जिन मिटावा ओका। No, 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 no.